अरे ओए बिहारी, चल सामान दे दे। बाजा ठाकरे, तुम रोज रोज सामान मांगते हो, मुझे अच्छा नहीं लगता। जो तुमको अच्छा लगे आगे ले लो दुकान में से। चल ठीक है। ले लो, ले लो। अरे, अरे। अरे भैया, चल निकल। अरे बिहारी, आजा, चल। भाई, मैं बिहारी नहीं हूँ, मैं यूपी से हूँ। ठीक है, कम बोल, ठीक है? यूपी बिहार सब एक ही होते हैं, गंदे लोग। नमकीन दे। अरे, एक नहीं चाहिए, पूरा दे, दे। ओए भाई, मेरा पैसा। क्या रे? पैसा, पैसा। पैसा चाहिए तेरे को? हाँ भाई। अरे, बाजा ठाकरे से पैसा लेगा? बाजा ठाकरे से पूरी मुंबई डरती है, ठीक है? भाई, तू कोई भी हो, मुझे कोई दिक्कत नहीं, मेरे को मेरा पैसा चाहिए जो तूने सामान लिया। ज्यादा साँड़ा बनता है, हाँ? नहीं भाई, मैं कहाँ साँड़ा बन रहा हूँ, मैं तो अपना पैसा मांग रहा हूँ। चल मराठी बोल, मराठी बोल। अब मराठी नहीं आती मुझे। कितने साल से यहाँ पे रह रहा है? अब पूरा 5 साल से। अगर यहाँ रहना है, धंधा करना है तो मराठी सीखनी पड़ेगी, ठीक? मराठी सीख, नहीं तो बिहार वापस चला जा। अरे भाई, हम लोग यूपी बिहार से आते हैं दो पैसा कमाने, तुम लोग गुंडाई कर रहे हो। मेरी बात सुन, मेरी मराठी भाषा मेरी शान है, ठीक है? अगर यहाँ रहना है तो मराठी सीखना है, नहीं तो धक्के मार के, झापड़ मार के भगाऊंगा, ठीक है? ठीक है। हाँ, अगर आज के बाद पैसा कभी मांगेगा, तेरे को दो थप्पड़ मारूंगा, ठीक है? जब तक मराठी नहीं सीख लेगा, तब तक पैसा नहीं दूंगा, ठीक है? डेली सामान लेके जाऊंगा, ऐसे ही उधार लेके जाऊंगा। ठीक है। ठीक है ना? ठीक है भाई। मराठी जल्दी सीख, 15 दिन के अंदर सीख जा, नहीं तो वापस आऊंगा ना इस बार, पूरी गैंग लेके आऊंगा अपनी। ठीक है भाई। ठीक है ना? ठीक है। ई सरवा मारे में एकदम नरक मचाए दिन बा। रोज आए सार, फ्री में सामान लेके चला जाए, 1 रुपये न दे। ऐसे चलत रहे ना, हमरे दुकाने के भट्ठा बैठ जाए। ये यूपी बिहारी लोग चूतिया होते हैं। अब ऐसे इन लोगों को भाषा के नाम पे आके धमका के रोज सामान लेके जाऊंगा फ्री में। का रे, ओए, इधर आ। कहाँ, किधर घूम रहा है? भैया, यही कमाई। किधर से आया है? यूपी से। अरे सालो, तुम लोग पूरा कचरा कर दिए हो आके बम्बई में, ठीक है? यूपी बिहार से पूरा ट्रक भर भर के आते हो, ट्रेन भर भर के। डेली जो है 45 ट्रेन आती है यूपी बिहार से। चलो निकलो, भागो। हम लोग साले इधर भगा रहे हैं यूपी बिहार वालों को, तुम लोग साले डेली आ रहे हो। भैया, घरे जाए खातिर भाड़ा नाई बाटे। अरे चल निकल, अभी चप्पल से मारूंगा, ठीक है? यूपी बिहार वाले के यहाँ एंट्री नहीं है, ठीक है? अगर यहाँ रहना है, मराठी बोलना है। तेरे को मराठी आती है? नहीं। चल बोल मराठी, मराठी बोल। अबे पहली बार मुंबई आई ही हम। मराठी नहीं आती ना? नहीं। तो जा गाँव, ठीक है? गाँव जा, उधर से मराठी सीख के फिर आना इधर, ठीक है? चल निकल, भाग, नहीं तो मार खाएगा। चल निकल, निकल, निकल। अरे साले एकदम मारे पूरा कचरा कर दिए हैं। ये तो महाराष्ट्र में गजब होत बा, यूपी बिहार वाले के मार मार खदेड़ देत हैं। हमरे सरवा कुछ समझाई नाई आवत, करी त काउ करी। एक काम करत ही, मौसी के लड़की के लगे फोन लगाए के पूछी। घंटी जात बा। हेलो। हेलो। हाँ भैया। पहुँचा स्टेशन पे उतर के जानता, मजे के अंदर चला आए, कौनी ओर आवे के हम्मे नाय मालूम बा। अरे ठीक बा, आराम से आवा। हाँ? अरे भैया, स्टेशन पहुँच गए, स्टेशन से 3 किलोमीटर दूर हमार दुकान है। अरे भैया, जैसे हम ऐसे पैदल ही दाबे रहे ना, एक मोट का हाईकेट के लौंडा मिले है। हाँ। कहत बा कहाँ से आवत है, त हम कहे यूपी से आवत है। कहत बा जितना जल्दी हो सके भाग जा अपने गाँव, ना आए तो ओकर से मार फेंक देब हम। अरे ससुर की नाती, न्यूज देखा था यहाँ। हाँ। महाराष्ट्र में बहुत दंगा चल रहा है। काहे के? यूपी बिहार वाले मार मार खदेड़त हैं, जो मराठी नहीं बोलत बाटे। अच्छा, तब काउ करी भैया? अरे आराम से आवा, हम तोहे बतावत बाटी, एक रास्ता में चुप चुप चलो। ठीक, ठीक भैया, बतावा, हम आवत ही। गोरेगांव पहुँच गए। हाँ, हाँ, गोरेगांव, ओकरे आगे? ईस्ट और वेस्ट वाली छोड़ के। हाँ, ईस्ट वेस्ट छोड़ के। जो बीच में गली है। हाँ, हाँ, हाँ। वहीं से आया। अच्छा। और जो भीड़ भाड़ इलाका, वहाँ इलाका है ना? हाँ, हाँ, हाँ। वहाँ ना जाए। ठीक बा, ठीक है। और केहू से बिना मतलब झगड़ा ना किए। ठीक बा, ठीक है भैया। हेलो। हाँ। अगर जैसे कि हम भुलाए लागा, फोन लगाब, तुरंते उठाए लिए, ना तो इधर उधर हम कहाँ जाब? हाँ, ठीक है। ठीक बा? और ते पूछे कहाँ से आया, का बताऊँगा? कह देब यूपी से आई ही। ए भाई ससुर रे, ते कह दिया महाराष्ट्र से ही। अच्छा, बताओ, महाराष्ट्र से ही हम। हाँ। ठीक बा, ठीक है भैया। ठीक बा। हाँ, आवत ही। चलते ही लोकेशन चालू करब, तब ओकरे बाद जाब। यही ओर देखावत बा। क्या रे छोकरी, ओए, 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 हेलो, किधर, किधर? अरे दुकानदार, क्या हुआ? कहाँ घर है तेरा? मेरा घर यूपी है। यूपी है तेरा घर? हाँ। कितने साल से यहाँ पे रह रही है? अरे, मैं यहाँ पे 2 साल से रह रही हूँ, मेरे पति 6 साल से रह रहे हैं। मराठी आती है तेरे को? नहीं, मराठी तो नहीं आता है। तेरा पति 6 साल से रहता है, तू 2 साल से रहती है, तो मराठी सीख, ठीक है? अरे, क्यों सीखूं भाई मराठी, क्यों सीखूं, बोलो? अगर महाराष्ट्र में, बम्बई में रहना है तो मराठी बोलना पड़ेगा, नहीं तो यहाँ से भगा देंगे, ठीक है, मार के। अरे, किसकी बाप की इतनी औकात है जो मुझे भगा देगा? यहाँ पे रूम का भाड़ा दे रही हूँ, अपना खा रही हूँ, अपना पी रही हूँ। अगर मराठी बोलना नहीं आता है तो इसमें भगाने वाली क्या बात है? अरे, हम मराठी लोग यहाँ से तेरे को भगाएंगे, ठीक है? ज्यादा मत बोल, हाँ, ठीक है? मराठी सीख। अरे, मराठी की इतनी औकात नहीं जो मुझे मार के दिखा देगा। अगर मराठी नहीं बोलेगी, थप्पड़ पड़ेगा, ठीक है तेरे को? अरे, तेरी इतनी औकात है तो मार के दिखा मुझे, मार के दिखा। मार के दिखा, मार के दिखा। चल भाग, भाग। जबान लड़ाती है। साला खाते हैं महाराष्ट्र का और बोलते हैं जो है अंग्रेजी, हिंदी। ओ भाई, सामान दे दो। अरे, और गाँव वाली, का हाल चाल बाटे? तोहरी ओर का माहौल बाटे, जवन ई मराठी वाला दंगा चलत है? भैया, का बताई का माहौल बाटे। हमरो एक मराठी है ना, बहुत ज्यादा हरामी बाटे। आज तो हमारे से पंगा होई गया ना, हमका मारो दे दुई हाथ। अरे, हम तोहई का बताई, हमरी ओर एक मराठी बा सरवा ना, रोज हमें परेशान करे। जब आए हमरे दुकान से उधार सामान ले चल जाए, 1 रुपये ना देते। कहत है रुपये तब तोहई देबई, जब तू मराठी बोले लगबा। अरे, उहे तो हमका धमकी आवत बाटे, कहत बाटे मराठी बोले सीख जा, ना तो मार के भगाए देब। तोहई का बताई, यूपी बिहार वाले बेचारे आवत हैं 2-4 रुपये कमाए, लेकिन हियाँ मराठी सब दादा बनत हैं, मार मार खदेरत हैं। उहे तो भैया, काव कई जाए? हाँ, काव कई जाए, हम तो गरीब आदमी हैं, जवन हो देखा जाए, सरकार कुछ करता ही नहीं है। भैया, कुल छोड़ा, एक थैली बिस्कुट दे दे, एक थैली मसाला दे दा। ठीक है, ला। भैया, उधारी में लिख ला, अगले हफ्ता में देबे पैसा। ठीक है, थोड़ के बच बचाए के रहू, दंगा वाला माहौल चलता है, कुछ भी हो सकत है। भैया, तू तो दुकान रखे, तू बच बचाए के रहा। अरे, हम तो बच बचाए के बाटी, बस भगवान वही जौन बाजा ठाकरे नाहीं, उन्हें से बचाए रहे बस। हाँ, चलो भाई, चलते हैं। हाँ, ठीक है, ठीक है। भैया यार, हमार बहुत हाथ गोड़ कांपत बा, सरवा कुछ समझ में नाई आवत, हम कहाँ चला आई यही। कोई फोन लगाई एक दाएं फिर। लग जा, जात, जात बा। का हो? हाँ भैया। कहाँ पहुँचा? अरे भैया, का बताई, बहुत बड़ी दिक्कत होइ गई बा। कवन दिक्कत फंसी? जौन रास्तवा नाहीं बताए रहा। हाँ, हाँ। उहे रास्तवा पकड़ के आवत रहे, जौन मनइया हमें हड़का के भेजत रहा घर। हाँ। उहे फिर वही रास्तवा में खड़ा बा, हम जंगले में हल चुका है। जंगले में हिल के बाटा? हाँ। कौनी जगह बाटा तू? हमरे कुछ समझ में नाहीं आवत, हम कौनी ओर आई? देखा, तू जहाँ बाटा वहीं रहा, हमरे लगे लोकेशन भेजा, आवत बाटी, हम तोहें लिया लेत ही यहाँ। ठीक भैया, ठीक है, हम तुरंत लोकेशन भेजत ही तब। जल्दी भेजा, काहे कि दंगा फसाद बहुत फैले बाटे। लेकिन भैया, जल्दी आओ, हमार पता न काहे गांड फाटत बा। अरे, हियाँ जितना मराठी हैं, सारे एकदम पगलाए के हैं, काऊ करी हम? हमरे खुद नाहीं समझ में आवत, तोहरे भरोसे आवत ही। हाँ, ठीक बा, वहीं रहा, रिच्चो हिले उले जिन, हम पहुँचत बाटी, हाँ। हाँ, लोकेशन देखा, पहुँच गए, देख ले। हाँ, हाँ, पहुँच गए, पहुँच गए, आवत ही हम। हाँ, बस। ठीक है, ठीक है। जाई सबसे पहले ससुर के इनका लिया के आई। अगर एक आध मराठी मिल गए, इनका ससुर के मार डरही, अब पगलेट नहीं किए। पता न कहाँ रहिए, ये हमार झालिम गांड फाटत बा। का भैया, ये? का हो, ये ढुकले बाटा? अब काऊ करी, हमार गांड फाटत रहा। अरे देखा, टाइम नाहीं बाटे, चला घरे, वहीं बात हो, चला, चला। कौन की चले के बा? अरे चला, बताओ। चला। आवा जल्दी अंदर आवा, आवा, आवा। अब कौनो सरवा देखत नाहीं बाटे। ये पहुँच गई बाटे ना, कौनो दिक्कत वाली बात नाहीं है। ला पानी पी ले। हाँ। एका बतावा, एकदम पगलाई के रहा का तू, हाँ? हियाँ बम्बई में हमसे फंसा बाटी, तू आके फंस गया, हाँ? अरे भैया, का बताए, घरे वाले इतना परेशान करत रहे, इतना परेशान करत रहे, उबिया चुका रही, ना ते भाग के चला आए हम। हियाँ के माहौल जनते ही बाटा, सही नाहीं बाटे, दंगा फसाद चलत बाटे, जितना मराठी कुल पगलाई गए, यूपी बिहार वाले के मार मार सारे खदेरत हैं। तो फोनवा पर नाहीं बताए पाया? अरे ससुर ने न्यूज व्यूज नाहीं देखता ना, पगलाई है का तू? ठीक, पानी पी ले, पानी, वो आवत में जल्दी अंदर जाए यार। बहुत हरामी ब्याह सारी। क्या रे बिहारी? क्या हुआ कबाड़ा ठाकरे? कबाड़ा ठाकरे नहीं, बाजा ठाकरे, ठीक है? हाँ, ठीक है भाई। अगर यहाँ रहना, तमीज से बात करना है, ठीक है? ठीक है, ठीक। हम लोग जो कहेंगे, मराठी लोग जो कहेंगे, वही करना है। ठीक है भाई। एक काम कर, बाल काला करने वाली मेहंदी दे। एक? एक नहीं चाहिए, पूरा दे। पूरा ले जाए, जना पिछवाड़ा रंग है। क्या बोला रे? कुछ नहीं भाई, इतना ले जाओगे, पूरी बॉडी पे लगाओगे क्या? साले, तुम लोग खाते हो महाराष्ट्र का और बोलते हो बिहारी, और जो है वहाँ का यूपी का भाषा बोलते हो, ठीक है? भाई, अपना भाषा में बोलना पड़ता है। चुप हो जा। ठीक है। यहाँ कितने साल से रह रहा है? 15 साल से ना? हाँ। तो फिर यहाँ की भाषा सीख। सीख रहा हूँ भाई। मराठी कहाँ तक सीखा? सुना एक बार। A B C. चुप हो जा, ये मराठी है? हाँ। भाई, मुझे यही आता है। अच्छे से मराठी सीख, मराठी सीख। वहाँ देख, गूगल पे जाएगा ना, उस पे बोलेगा मराठी भाषा कैसे सीखें, ठीक है, सब आ जाएगा। ठीक है भाई, ठीक है। ठीक है ना? हाँ, ठीक है। और फालतू बात नहीं करने का, जो मांगूंगा इधर उधर देने का, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, और एक दो नहीं चाहिए, जब भी आऊँ तो मुझे पूरा चाहिए, बंडल का बंडल, ठीक है? ठीक। नमकीन दे दे, सारा दे दे, पूरा दे दे। चल, और अगर जबान लड़ाएगा तो मारा जाएगा, क्लियर है? ठीक है भाई। जाऊँ अब? जाओ भाई। और ज्यादा होशियारी नहीं करने का। ठीक है, ठीक है। ठीक है ना? ठीक है भाई। चल, और मराठी सीख जाना जल्दी। हाँ, ठीक है, ठीक है भाई। ये ससुर नाती बड़का दादा बनत हैं। मारे सार बिगवाए लीन बाटे। जब आए एक पैकेट न ले जाए और पूरा पूरा पैकेट ही ले चला जाए। यही जौन बा ना, यही इलाके के दादा है, बहुत सरवा उल्टा सीधा बोलत है, आए जबरदस्ती पूरा सामान ले चला जात है। यही भैया हमहू खड़कावत रहा, यही रास्तों में मिले रहा। एका कौनो प्लान बनाई चला, कूट देवे जाए। हम तो कहा अबकी दाईं जब आवे ने, हाँ, दोनों जने मिलके मार दिया जाए। अरे तू बात समझता ना, एकर इलाका है, हम दू जने काऊ करब, हाँ बतावा। मार भाग चला चल जाए अपन से गाँव। गाँव में कहाँ चला बतावा, काऊ कमाबई? अरे ईंटे गारा दई जाए और काऊ। ठीक है, कौनो प्लान सेट करे के पड़े। चलो तू आराम कर, नहीं फिर आइए सर, चलो। ठीक बा। हाँ भैया, काहे बोलाए इतना अर्जेंटली में? आज तोहका बोलाए बाटी, जानत बाटू के थबित, आज ओका मराठिए सारे के मारे के है। भैया पगलाए क्या हका, अगर उन्हन जान जाही ना, अपने से खुदे मार डरही। अरे जब कुल मराठी पता लगे तब मार डरही ना। वो ससुर नाती रोज आवत हैं हमरे दुकानी पे, सामान ले जात हैं, आज ही बोला उनका मार दे के है। भैया मैं डेला समझाते घरे पे। अरे डेरा ना, तू अंदर आवा, बस वो आवते होई ही, अंदर आवा, अंदर आवा। आज उनका ससुर नाती मौत घाट ना उतार दी बताई ही, जितना बड़ा दादा होई गए हैं नो। अरे ओए बिहारी, चल सामान दे दे। बाजा ठाकरे, तुम रोज रोज सामान मांगते हो, मुझे अच्छा नहीं लगता। जो तुमको अच्छा लगे आगे ले लो दुकान में से। चल ठीक है। ले लो, ले लो। अरे, अरे, अरे साले, तुम लोग क्या कर रहे हो? अरे साला, अरे तुम लोग, अरे, अरे, अरे माई हो, अरे मम्मी बचाओ, अरे साले तुम लोग क्या कर रहे हो? रुक, रुक। का रे सारे, तई यूपी बिहार वाले के चूतिए समझत है, हाँ? हमसे तोरे यहाँ आई थे कमाए, एकर मतलब तू दादा, हाँ? यूपी बिहार वाले के गरियौबा, लात मार खदेरबा सारे तू। भैया तू हटा, हमका ही मारे ना अरे पहले। साले, अरे साले तो, अरे साले तुम लोग कैसे मार रहे हो? और एक बात सुन ल्या, अगर हम यूपी बिहार वाले बम्बई में आइके रही ने ना, बम्बई वाले भीख मांगी, भीख माछी मरही। अरे भाई तुम लोग मुझे छोड़ दो, मुझे जाने दो। तुम लोग का जो मन करे हिंदी, गुजराती, भोजपुरी, अवधी, राजस्थानी सब बोलो। नदी गढ़ से यूपी के तोका कहला तैसे छोड़ देबै। अब जाए पूरा मराठी में हल्ला मचा देब, मराठी में से केको छोड़ही ना। अरे बताई तबे जब जिंदा रही ने, इनका लई चल बाटी मार के बहा दे नाला में। क्या बात कर रहे? अरे जाने दो मुझे। मर गया, मर गया। ले चल, ले चल, ले चल। पकड़।